दिलवा के बतिया बताई कैसे, दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाढ़ अंगनवा बोलाई कैसे। पियवा ठाढ़ अंगनवा बोलाई कैसे, चूड़ी ला बजाई त सासु देख लेइहैं, चूड़ी ला बजाइब त सासु देख लेइहैं, आँखिया से वन्हैं बोलाई कैसे। पियवा ठाढ़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाढ़ अंगनवा बोलाई कैसे। का बनाए हियो अम्मा? बहुत कस के भूख लागल बाटे। लाओ जल्दी से निकारो खाई, हमरे पेटवा में एकदम खुरचत बा आज। लइ जा रे बाबू, लइ जा, खा खानवा। देख, खीर बनाए हन, पूड़ी बनाए हन, छोला बनाए हन, रायता बनाए हन, राजमा बनाए हन, सब कुछ बनाए हन। बस बैठो, आओ खाओ, आओ खाओ बाबू। लेकिन अम्मा, ई कौने खुशी में इतना कुल खाना बनल बाटे? आज कुछ हुए हुए का अम्मा? देख चिथरुआ, ज्यादा हुरतुज ना कर, चुपचाप जौन बनल बाटे लइ जाई के खाई ले और चुपचाप मुंह बंद कई के जा सुत जा। फालतू ना बोला कर, काहे बनल बाटे, कौने नाते बनल बाटे, का करे खातिर बनल बाटे, मन कहत रहा ई नाते बनल बाटे। अच्छा ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, हम खाइत बाटे। और सब खाए बाटे अम्मा? कलुआ खाइस अम्मा खाना? बप्पा खाए खाना? अरे कलुआ तो कब्बे न खाइस, कब्बे न, जैसे बनत रहा तैसे खाइस। उ खाए में कहाँ चूकला? कब्बो चूकला का कब्बो खाना वाना खाए में? जैसे उतरत चूल्ही से तैसे लइके कटोरा थरिया बैठ जात बाटे। तोर बप्पो खाइन, सभे लोग खाइन, खाली हमही तुही भर बाकी हन। जल्दी से खाओ, खिरिया एकदम गाढ़ी हो जात बाटे, झुराई जाई अब्बे तो अच्छा नाई लागी। जल्दी से खाओ, जाओ सूतो। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया के देखो, मोटकी गदहिया के। ई बुढ़िया गदहिया गेहूं नाई गइल काटे, गेहूं हमरे पटीदारी में नाई गइल काटे। और छोला पूड़ी खीर बनाई ही, रायता बनाई ही, राजमा बनाई ही। जानत ही कि आज हमार पेट पिरात रहा, तो आज इहे कुल बनाई ही कि खाए ना। अब हम का करी? हमरे एका कुल देख के तो मुँह में पानी आवत है। पुड़िया देख के, राजमा सब्जिया देख के, रायतवा देख के, खीर तो अरे बाप रे बाप, इतनी गाढ़ी गाढ़ी, इतनी गाढ़ी गाढ़ी खीर तो सही बात है, हम नाई बनाए रहन, कहियो न खाए रहन, लेकिन हई भगवती गाड़ा, जौन हमार मर्दा बाटे, ई भगवती गाड़ा का भगवती लूटे, ई कहत बाटे, "ऐसन खाना तो हम जिंदगी में नाई पाए हैं।" लेकिन सही कहत बाटिन, सही कहत बाटिन, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बाटे, एकदम मन खुश होइ जाए। पता नहीं बुढ़ंची का नाई बनावत है कि इतना बढ़िया खुशबू आवत है। हम बनाई थे तो कोनो स्वादे नहीं रहत है। अब ऐसे कोनो न कोनो बहाना रोज कर ताकि बुढ़िए हमार खाना बनावे, एकरे हाथे में गुण बा, गुण। नम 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 नम। नम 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 नम। खिरिया कैसन लागत बा रे चिथरुआ? खिरिया कैसन लागत बाटे? अरे अम्मा, खीर तो एकदम नंबर वन का बाटे। एकदम मम्मी, एकदम जस चाही तस खीर बनाए बाटू। इतनी गाढ़ी खीर तो हम आज तक खाए ना। हम इतना मावा डाल दिए हू, काजू, बादाम, किशमिश, गरी, छुहारा मम्मी, कि हम काऊ बताई। इतना तो जिंदगी में आज हम पहली बार इतनी गाढ़ी, इतनी स्वादिष्ट खीर तो खाए हन। ई दहिजरक पुत तो और हम्मे सुना सुनाए कहत बाटे, कहूँ हमें देखत तो नाई बाटे। चलित बाटे, चलित बाटे, चुप्पे से निकाल के खाई। बहुत मन कहत बा हमरो खाई के। खिरिया देख के तो हमरे मुँह में पानी आवत बाटे, पानी। अब का बताई, हम नाई जानत रहन कि आज बुढ़ंची खीर उर बनवाई, नाई तो नाई कहित कि पेट पिरात बाटे। लेकिन ई बुढ़िया, बुढ़िया अपना खाए के मारा खिरिया बनाई ही। हमें तो जानती आटी कि पेट पिरात बाटे, हमार तो पेट वेट कुछ नहीं पिरात बाटे। अब्बे देखो, अब्बे देखो, दुई कटोरा जहाँ खीर खाए चोराई के, वैसे हमार पेट वेट भर जाई। ई बुढ़ंची तो और बाटी, पता नहीं कहाँ से बुढ़ंची जियत ही, मर जात तो नीक रहत। हाँ, नहीं तो परेशान करे रहत ही हरदम हरदम। अरे तो इतना मेवा मिष्टान डाले बाटी बाबू, तो नीक नहीं लागी? हाँ, नीक लागी। आ जल्दी से खाओ, एकदम खीरिया हमार गाढ़ा होन जात बाटे, हमहू खाई, हमें बहुत अच्छा लागत है खीर उर। जल्दी से खाओ और जाओ सूतो। हम तो खाइत बाटे। अम्मा काहे हरदम हरदम कहत हैं कि जाओ खाइ ले सूतो, जाओ खाइ ले सूतो। हम तो खाए के सुतबे करब, लेकिन पता नाई काहे आज हमार मेहररुआ खनवा नाई बनाई ही। हमार मेहररुआ के कोनो दिक्कत बाटे का? तबीयत उबीयत नाई सही बाटे। अच्छा, अम्मा से पूछी देखी हमार मेहररुआ खनवा खाइस कि नाई खाइस। का रे अम्मा, उ खनवा खाइस कि नाई अबहीं? भगवती गाड़ू, मेहरारू बनाइस नाई खाना, ई नाई पूछिन कि काहे नाई बनाइस। एका पूछत ह कि काहे नाई खाइस। बहुत मेहरा होई गया बाटिन मेहर बसुआ। मेहरारू ना खाए तो इनके कवर नाई सरकत, दहिजरू पूत के कवर नाई सरकत बाटे मेहरारू के। बहुत नीक लागत है कि मेहरारू बना बनावा खाए सूते सूते। उ का है ना रे बाबू, उ का है ना कि उनका पेट पिरात रहा, यही के नाते खनवा नाई खाई हैं। तू खाए लो और जाए के सोए जाओ चुपचाप, ठीक बाटे? उनका पेट पिरात बाटे, गेहूं काटे कहे रहन, गेहूं काटे नाई गइन, कहतिन पेट पिरात बाटे, हम आराम करित बाटे। तू उन्हें आराम करे दे, चुपचाप सो जाए के, ठीक बा बाबू? अरे बुढ़िया टुढ़िया, हमरे भूख ही लागल बाटे, हमार पेट वेट कुछ नहीं पिरात बाटे। इतना टेस्टी खाना बनाए है रे बुढ़ंची, तै तो और बाटे बुढ़ंची, नहीं के कहूँ डोल जल्दी से हट, हमार खाई खिरिया, हमार तो बहुत मन कहत बाटे, हमरे तो बहुत लालच लागत बाटे खिरिया देख के। ये बुढ़ंची तो और बाटी कहती हमार पेट पिरात बाटे। हे प्रभुनाथ, हे भगवान, कौनो चमत्कार करो, कौनो चमत्कार करो कि हमार आदमी हम खातिर खनवा लई आवे, खिरिया लई आवे, खिरिया, चाहे कुछ ना लावे, लेकिन खिरिया और राजमावा ले आवे, सब्जिया और तनी भर रायतवा। हमार तो बहुत मन कहत बाटे खाए, पेट वेट हमार कुछ नहीं पिरात बाटे। ये बुढ़ंची झूठे कहत ही। लेकिन अम्मा, सभई खनवा खाइस और सब सोई गए, लेकिन ओके एको दाई पूछियो नाई कि खाए लियो। कम से कम भले पेट पिरात रहा, एक दाई पूछ तो लिए रहा ना। पूरा खनवा दियो अम्मा, पूड़ी उड़ी नुकसान करी, सब्जी उब्जी नुकसान करी, तो एक कटोरी खिरिया ले जाके दे दो अम्मा कि खाए लिए, पानी पी लिए, सोई जा। दवाई उवाई खाई, कैसे खाई अम्मा, बताओ पहिले। लाओ कटोरी में निकारो, खिरिया ले जाई हम दे आई। लागत बाटे अब कटोरी भर खीर मिली खाए के, बिना बनाए हमें एक कटोरी खीर मिली। हमार तो मना कहते रहा कि खीरिया खाई। दहिजरू पूत, तुहे भगवती लूटे, तुहे महतारी के नाई चिंता बाटे कि महतारी बुढ़ाई गई, पुरनिया होई गई, एक लोटा पानी लिया कपार होई गइल बा, दुई कौर बनाई दीस, खाई लियो, जाए के सूत नाई पावत बाटे। हैं? दहिजरू पूत, तुहे बनाए बनावा मिल जात बा खाए के, उहे बहुत बड़ा धन्यवाद समझो जाने। ले जात बाटे मेहरारू खियावे, बनाए के धरे बाटे, मालूम होत बाटे इनके माई आ हई, बनाई के दिया हई कोइला सबका। भतार काटो ही घर में सूते सूते बहुत हुकुम चलावत ही, तो चाहते ही कि मिल जाए तो खाए लेई। अरे दूसरे कवन गलती जो हमारी बेटउआ दहिजरक पुतवा, हमार बेटउआ दहिजरक पुतवा मेहरारू क गुलाम भइल बाटे, तब ओकर कवन बेजाहे बाटे? उ तो भतार काटी चाहते बाटे कि हमरे गोड़े में तेल लगावे, हमरे हाथे में तेल लगावे। महतारी भाड़ में जाए, महतारी अब्बे मर जाए, मेहरारू रहे, मेहरारू भले ना बनावे, महतारी बनाए बनाए चले दिए खियावे। कब से खाना बनाई के सबका खियाई के इन्हें दहिजरू पूत कती बैठी रहन, खियाएन। और ओकरे बाद में ई नाई कहत है, "अम्मा जा खाए ले खानवा।" मेहरारू पहिले इन्हें टेंशन बाटे, मेहरारू के बिना इनके नाई चैन परत बाटे कि मेहरारू बिना खियाए इनके नींद आई जा। मेहरारू के ले चली भर दे, भैंसियन का तब बहुर लेबे करी हैं, भर के खाए ले हैं थरिया, उनची के बहाए दे हैं। करे के ना कहो, बस खाए के एक थरिया हरदम कह दियो, हरदम हरदम तो बस नीक लागत बाटे खात पियत।